जवानी का मौती, राजा जाड़ा में, राजा जाड़ा में गौना करौते, सैया रजाई बड़का मौती। राजा जाड़ा में गौना करौती, सैया रजाई बड़का मौती। कामौती हो राजा कामौती, जल्दी से लेके आवा गवनवा हो सैया रजैया तनी कामौती। कामैती हो राजा कामैती, जल्दी से लावा बरतिया रजैया तनी कामैती। कामैती हो राजा कामैती, जल्दी से ले आवा डोलिया रजैया तनी कामौती। जल्दी से ले आवती डोलिया रजैया तनी कामौती। जा बड़की जिज्जी, तुहुन जसिया हा। अरे जाओ दादा, का होइगा? अरे कुछ भवा ना बड़की जिज्जी, जल्दी जल्दी घुघुरिया निकलवा लिया, चला लुइया लुइया भूज दी। अरे नाही तो बड़की जिज्जी, बूढ़ा बुढ़ऊ ताई नाश्ता का देर हुए लागे। अरे जाओ बहिनी, तो हम सोचबे नाही करेम। नाही तो चला निकोला बहिनी, जल्दी जल्दी निकोल लिया। यू नहीं बनवारी है उछिन्नी काटुक जाती, ई कुल होत है बहिनी जान्यू। अरे अब का बड़बड़ात या बड़की जिज्जी, अब तो तोहार दूसर बियाह हुए जात बा, तो का बड़े जने के नाव लेती है? अरे का बताई ललका बहिनी, एतना दिन से इंतजार करत रहन उछिन्नी काटू के कि का बताई। अरे बहिनी जानत हू, उनके इंतजार में रोए रोए 2-3 महीना हम मर गए। अरे ओका बनवरिया तो दूसरे के भूत चढ़ा है, जानियो जब वह दूसर फैसला ले ले, हमहू दूसर फैसला ले लिहन। अब हमहू दूसर ब्याह करब भला ले। अरे देखत हा दादा, केतनी खुश है मोटकी दूसर ब्याह करे के नाव से। देखत हा दादा, हम मोटकी केतना ख्याल करी थी, लेकिन एका कौनो गति गम्मई ना आए ना। ई दूसर ब्याह करे जात ब्याह दादा। ई सब मोटकी घोलरवा के बात सुन के हमें बहुत जलन हुअत बाय, और ऐसन लागत बाय कि जैसन हम ब्याहवा दूसर कइके करे रहन है, जलन भई रही मोटकी का, वैसन हमहू खुअत बाय। अरे सुनो बड़की जिज्जी, अब उनका काव कही हम कुछ समझ में ना आवत बाय। अब बड़े जने कही कि जीजा कही, अब कुछ हमरे तो दिमागे ना काम करत बाय हमार बड़की जिज्जी। वका सब हम ना जानित बहिनी, जौन तोहार मर्जी कहे तवन कहियो तू। अरे हे बड़की जिज्जी, बड़े जने तोहरे पिछवा खड़ा हैं, काव चुप्पे चुप्पे सुन डारत हैं दादा। अरे हे बड़की जिज्जी, तोहरे पिछवा बड़े जने खड़ा हैं। अरे ई का कहत है ललकी? अरे सही में बड़की जिज्जी, हम सही कहत हई। अरे हे बड़की जिज्जी, वह तुहिन का घुरी घुरी लखत हैं। अरे हे ललकी, अब जरावे टाइम I गए। अरे जाओ बहिनी, कानी का फुसुर फुसुर कहत यहाँ? अरे का बताई बड़की जिज्जी, जब से तू उनका देखियो ना, तुमका कम सुनाए लाग। चौबीसों घंटा बस उन्हीं के ध्यान रहत तुमका। अरे हमरे रिस ना लगावा, नाही तो फिर ठीक ना आया है। अरे जाओ बड़की जिज्जी, यस काव कह दिहन जौन गुस्सा आई गयू? अरे जाओ बहिनी, जौन हुए कहत या कि चौबीसों घंटा बस उन्हीं ख्याल रहत है। अरे रहत तो है ये बहिनी, हमरे दिमाग में उन्हीं ख्याल रहत। इतना दिन उछिन्नी काटू बनवारी मोहाने, लेकिन काव मिला बदले में? बस धोखा सिवा और कुछ ना मिला। अब हम उनका भुलवाए दे ही, अपने दिल से उनका निकाल दे ही, उछिन्नी काटू का। अब उनके ताई हमरे ताई कौनो ममता ना आए ना, वह चाहे एक ठी लावे, अब चाहे 10 ठी लावे, जानी बहिनी। अब हाँ, कुल मिलाई के हम उन्हीं साथे खुश रहब, जे हमें देख के गा है। अरे हे बड़की जिज्जी, तू इतनी दीवानी भई है उनके का? अरे दादा, बड़े जने साथे 10 साल ले रही हूँ, बताओ, और दुए महीना में उनका भुलवाए दी हूँ। अरे ललका भतार काटो, तू हमरे वार यहाँ की बनवरिया ग्वार यहाँ आए? जाओ दादा, ये बड़की जिज्जी ड्रामा करत यहाँ कि सीरियस में कहत यहाँ? इतने सोच में ना पड़ा बहिनी, तोहार मन कहे तो जा चली जा वही नइका ग्वार। केहू के जरूरत ना आया है हमें, बस 2-3 दिन के मेहमान है ये घर में आके बस हम। आज पहली बार दादा ई मोटकी घौलरवा का यह रूप में देखे ही। एकरे पहले ही हमें बहुत मानत जानत रही, हमरे सिवा केहू और का नाय मानित जानित। अब एकरे सामने कैसन जाई दादा, कैसन कही दादा कि अब कवाथिन नइका साथे ना रहबे, ओका भगाई दियब, अब तोहरे साथे रहब, हमार तो हिम्मत नाय कहत है। कैसन जाई दादा, कैसन माफी मांगी, कवन मुंह लगाई जाई ओकरे सामनवा? अरे हे बड़की जिज्जी, इतना गुस्सा ना हुआ जानू, तू गुस्साए जात हो तो हमरे बहुत डर लागत है बरई जाए। अरे ठीक है बहिनी, डरा ना, ना गुस्सावे। ठीक है, ना गुस्सा दादा, ले जा छीमी निकोल दे और घुघुरी बनाओ जल्दी से। अरे ठीक है बड़की जिज्जी, अरे जाई थोड़ी से उनसे बतिया आई। अरे ए ललका बहिनी, तनी चटक के मसाला पीस के, नमक पीस के घुघुरिया बनाऊ बढ़िया तीत तीत, ताकि खाए में मजा आ जाए। अरे ठीक है हमार बड़की जिज्जी, वैसे बनाऊ जैसन तू कहत यहाँ। अपना बैठे बैठे चौतरा इसके खाए बस, और कुछ ना। मोटकी घोला रहू, हम तीत तीत इनका बनाए कचालू दी। जाओ दादा, उनके बिना हमार मनवा और दिलवा दूनो नाय लागत है। जितना जल्दी हमें शादी कइके लइ चले, ई बनवरिया बहुती काटे से, उछंदी काटे से हमें छुट्टी मिले। आजा आजा पिया तू आजा, देख क्या हालत हुई है, आके हमको गले से लगा जा, आके हमको गले से लगा जा, देख क्या हालत हुई है। आजा आजा सनम तू आजा, देख क्या हालत हुई है। अरे दादा रे दादा, ई मटकी घोलरवा बहुत बेताब बाय। जाने भइया, अब कैसन जाई एकरे अगवा माफी वाफी मांगे। ई सब वही गुलब्बो के जाति होत बाय। जात हई आज गुलब्बो के भगाए दियब, छुट्टी मिल जाई, ताकि ई मटकी मेहररुआ हमरे सथवा आइ जाए। हमें लागत है बहिनी चला गई बनवारी। जा उनके कुटाई करा तो समझ में आए। बहुत मजा आए भइया बहिनी बाबू लोग बनवारी के का अथी जरावे में। जाओ दादा, पता ना 4-5 दिन से बनवरिया का होई ग बाय, न सही से बोलत बाय, न घरे आवत बाय। हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय दादा। 4-5 दिन से हमसे रिसियान है, कुछ बोली तो घोघिया धई लिए थे। जब ऐसन करे के रहत हमसे शादी काहे करे है दादा? लेकिन अब बहुत होइगा, आज हम इनसे पूछब, अब डराब ना एक पैसा, चाहे जौन होइ जाए। अरे हे रे गुलब्बवा, इधर लग हे गुलब्बवा। आज इनका छोड़ब ना दादा, जौन हरदम गायब रहत हैं। हमार मजबूरी है ही ताई आज हम तुसे एक बात पूछे जात है। का पुछैया है तै हमसे, बताओ। अरे सबेरे 6 बजे के उठा हुआ, तब से कहाँ तू गायब रहा, पहले बताओ हमें। एक बात कान खोल के सुन लिया, हम कहाँ जाइत कहाँ आइत तुमसे कवन मतलब? हर बात तिखार के ना पूछा करा जानू। अरे पूछा काहे ना जात, ये धरना तो पुरनके साथे अपनाए रहा, वो हमरे साथे अपनाए रहा। अरे ज्यादा जबान ना लड़ाओ, नाहीं चार हाथ मारब ना मुँह तहर पीछे होइ जाए। अच्छा तू मारा, मारा हमें एक तमाचा, हमार मुँह पीछे होइ जाए, तू मार के तो देखा। अरे हे बहिनी, ई ड्रामा देखा ड्रामा, बड़ा नीक लागत है, उनका हरकावत है। अरे का बताई ललकी, अब्बे दो चार हाथ जमक देते ना तो बहुत मजा आ जात देखे में। अरे इंतजार करा हमार बड़की जिज्जी, कौन पता होइ जाए ऐसन। हाँ बहिनी, तोरे मुँह में घी शक्कर, होइ जाए तो अच्छी बात है। ये हमार जिंदगी तबाह करे आए ना, इनका ये ठोस सजा मिले जरूर। खड़े खड़े का पुतला बने आज, सब चीज के जवाब तुमका देक पड़े आज। अरे कान खोल के सुन लिया, तोहरे कौनो बात के जवाब न दियब हम। आज हम जिद्दियान ही, तुमका बतावे पड़े, बतावे पड़े, चाहे जैसे हम बतावे पड़े, जान लियो। अब्बे दो चार हाथ मारी तोहरे, बस तोहरे उत्तर का जवाब मिल जाए तुमका। जाओ दादा, तू का समझ के हमें मार दिहो, आए? का समझा था तू हमें? अरे तू हमसे जबान लड़ौबू, अब्बे दो चार गो और लागे तोहरे ना, तू होइ जाबू सोझ बस। अरे सुन ले कान खोल के, हियाँ चली जा, नाहीं तो अब्बे दो चार झापड़ और लागे बस, तोहार समझ में आ जाए तुमका सब। अरे बरई जा बहिनी, ई सपना ना देखत हई। अरे नाही हमार बड़की जिज्जी, फुरन मारिन ही बड़े जने। अरे हमार बड़की जिज्जी, जवन हाथ मारी लाग भक्क से।